सढ़वाइनी, नौटंकी आपन बंद करा जानू। हैं, मजाक वजाक करे के टाइम नहीं ना हमरे लगे। अरे जीजा, हम मजाक में नहीं करत हई। अरे चुलबुला बापा, ले चला हमरे बहिनी का अस्पताल में बढ़िया डॉक्टर से देखवावा जाना। हमारी जानो है जौन पुतैया खिया छगड़िया के पनीरिया खाए ले रही हमार बहिनी, वही के रिएक्शन होई का का? अरे यार, रिएक्शन नहीं फिएक्शन, हमें कुछ ना भा, तुम्हें कुछ नहीं भा मोटका, ना बुढ़ऊ के भावा, ना सुखवा के भावा, कैसे नहीं के रिएक्शन कही थी? देश भरे की खाली मजाक करते हैं सढ़वाइन बस। अरे जीजा, मजाक में नहीं करत हई, पूरा करत हई। बे मिमिया बंद करा सढ़वाइन जानू है, देश भरे खिया परपंच करती है सबेरे सबेरे। अरे सास बनी आलू, ननद बनी भाटा, सास बनी आलू, ननद बनी भाटा। ओ भैया, बाबा गोभिया कई फूल होई गए, बाबा गुलरी कई फूल होई गए। अरे ये देख बे, बनवरिया तत्ता बार के लहकाए तो बा बे। हाँ, हाँ, तब आवा हो काका, बैठ के मजा से तापा जाए राजू। हाँ, हाँ, सुखा, अरे यार, फिर एक तत्ता तापा तो और मजा आवत बे। आहा, अब आही जाए हाथ गोड़ थोड़ी गरमान। मैं, मैं, जीजा, मैं, मैं। सढ़वाइनी मिमिया, अब तो बंद करा, दिमाग चाटे खराब करे। आहा, ये गटा। अरे चुलबुला बप्पा, ले चला हमरे बहिनी का होई गए। का बे सुखवा, ई बनवारी छगड़ी वगड़ी जियाइ लिहिन का बे? आहो छेदी काका, लागत त बा कौनो छगड़ी वगड़ी जियाए हैं बनवारी, वो घर में रखे हैं का? अरे ई बनवारी, और सारिया के नंबर के उहे बा। बस कहत रहा गाय भैंस से हमार जियो भी आइगा बा, यही से परेशान होई है। अब देखा सरऊ छगड़ियो लाग जियाइ लिहे हैं। मोटका तोहरे सब ही मिमिया टिमिया जवन नौटंकी करा। वहाँ तत्ता बार के आई मारे बब्बे तब तो बुताई जाए। जय तापी हम, हैं। और सबके नौटंकी देखे ना हमरे लगे टाइम पा। अरे कि मेहरारू सढ़वाइन के तक धिना वास्ता हमार जीव भी आइगा बा, एकदम दिमाग खराब कर दिया दोनों बहिनी है। अरे का भवा हो बनवारी बेटवा, केस मार गुस्सा ना? अरे ये देखयन हम सारन का। तपता बार के हम गए ना मजे से बैठ के सरऊ इनके दुइ जने तापत है। आह, अरे वाह बनवारी भैया, बहुत तगड़ा यार, तत्ता लहकू आए हैं तू तो। खुद ऐसी तैसी। अरे मोरी माई हो। अरे मोरी मैया रे, सारे सुखवा कर यही है, तू डराई तोरी ऐसी की तैसी। अरे मोरी माई हो, तो बनवरिया सार बात डराई सो छेदी काका। अरे का हो बनवारी बेटा, तोहर तब ताप ले राजू ये तोरा गुस्सा। ई मार दिया एक लात आग बेचारा हिया पर सुखा हमारा ओकर यहाँ टूट गए। अरे बुढ़ऊ, लकड़ी तूर के जंगल में से पेड़े पे चढ़ के तने ऊपर से हम तूर के लावत हई। और सारे तत्ता हम बारे ना, सारे मजे तोहरे सब तापत। अरे हमरे घरे धर्मशाला समझे यहाँ। जब देखा सारे मुंह उठा के चलावत तोहरे दुनो जने, तोरी ऐसी तैसी। अरे बनवारी बेटवा राजू, थोड़ी तपता तापे से तो ज्यादा काहे गुस्सा आता है? मैं तो अपने महार रोज बारी राजू गाँव चार मनई 10 मनई जब देखा तब बयाग बैठ के तापत है। हम तो राजू केहू कुछ नहीं कहे हई। तोहरे तब तक लगे 2-4 मिनट हमरे सब हाथ गोड़ सेक लिहन तो राजू लाते से मारत हा। अरे अबहीं तो लातन से मारे है बुढ़ऊ। अबे और कुछ उठाए के मारब ना तो ई जवन टकला तोहार बा सारे टकला पकला सब फाटी जाए। तू सारे सुखाऊ जवन दुई हड्डी बची बा ना, वह सारे तूर के सारे महीना कई दे। रे बनवारी भैया, हमरे सबके ऊपर है तना काहे गुस्साई जाता थोड़ी कई बात पे? का बड़की भौजी झगड़ा वगैरह कई के आया है का? अब आहू के लागत बा बे सुखावा, अपने मेहरारू झगड़ा कई के आवत है बनवारी, वही गुस्सा अपने सबके ऊपर उतारता है। आ भाई बुढ़ऊ, अब मुंह बंद करे रहा, वैसे हमार दिमाग खराब बा सुबेरे सुबेरे। अरे चुलबुला के बप्पा, ए चुलबुला के बप्पा, हमार बतिया काहे ना सुनत हो? मोटको, तू बहरा बाबा आई गयो। अरे का होइगा हो दुलहिन, का भवा, के रोवत गावती हा? का भवा, कौने बात पे झगड़ा कैले है दुइनो परानी? अरे बतावा, अब हम समझौता करवाई देई। हाँ, बहुत बड़ा बड़ा मैटर हम सॉल्व कई दे हई। मेहरारू मन से जो झगड़ा हुआ, सास पतोह के कितना झगड़ा हम निपटाई दे अपने गाँव में। झगड़ा खतम करवावे के हमें 80 साल का एक्सपीरियंस बा जानी दुलहिन। बतावा कौन बात बा? अरे बुढ़ऊ, तो झगड़ा खतम नहीं करौते, सारे झगड़ा करवावे में नंबर एक हा। ए चुलबुलान बप्पा, चला जल्दी से जल्दी अस्पताल ले चला। अरे दुलहिन, घर में छगड़ी वगड़ी बांधे अहा का? अरे बहरवा निकार दिए, चरे वरे घास वास, आज तब ताप लिए वह छगड़ियो। अरे छेदी काका, छगड़ी नाहीं बोलत बे घर में, हमार बहिनी आ ललकी। का? ई सढ़वाइन हुए छगड़िया के नाय बोलत यहाँ दुलहिन? हाँ, छेदी काका, अरे पता नहीं का होइगा हमारे बहिनी का। या भगवान, एकर मतलब सढ़वाइन छगड़ी बन गई है। ए सारे सुखऊ, छगड़ी नहीं बन गए हैं हमार सढ़वाइन। अहैं मेहरारू न बही। खाली अवजिया छगड़ी के नाय निकरती बा उनके मुँहा से। शुरू शुरू हम तो जानी मजाक वजाक करती है, लेकिन ये तो फुरक छगड़ी के नाय ये बोले लागी। अरे जीजा, या भगवान, ई त गजब होइगा हो। अब का हुए सढ़वाइन के? अरे छेदी काका यार, का बताई, हमारा दिमाग वाला ही काम करत बा। हमारे सढ़वाइन के जिंदगी जान लिया, अब खराब हो जाए। अच्छा, ई वही दिन ना पुतैया खिया उ छगड़ी पनीरिया खाए से भवा बा का रिएक्शन इनके सढ़वाइन के? हाँ, हाँ, हो छेदी काका, अपने सबके तो यार कुछ नहीं भवा, कि सते नहीं हमें सढ़वाइन के रिएक्शन कई दी छगड़ी पनीर। अरे होई सकत इनके लीवर ऊबर झेल ना पाए होए, रिएक्शन मार देहे बा छगड़ी पनीर इनका, तब छगड़ी के नाय बोले लागिन सढ़वाइन। अरे मोरे भैया, अब का होई हमरे बहिनी का? अब आई तो बियाह नहीं बाबा, हमरे बहिनी का का होई? अरे दुलहिन, वो बियाहे चिंता त तू ना करा जानियो। हमरे पहचान का एक ठी है छगड़ी चरावे वाला लौंडा, वही से चला बियाह करवाई दिया था इनके सढ़वाइन के। साथ में छगड़ी चरावे जइहें तो की जान ठिकाई जाए। अरे छेदी काका, इतना नीक सुंदर है सढ़वाइन, तू राजू छगड़ी चरावे वाले से बियाह करवाई देबे इनके? अरे सारे सुखा बा भाई, जौने सोई जाए वह भले बा, ना जाए केहू पूछे न इनका, वैसे मिमिया करिहें छगड़ी। कौन भरोसा भाई, खाली अवजिए छगड़ी के ना आवत बा, कहियो छगड़ी वगड़ी न बनी जाए, सींग ऊंग निकरी आवे। अरे नाही हो छेदी काका, ऐसे कैसे राजू, छगड़ी कैसे बन जइहें हमार सढ़वाइन? अरे काका, ई का कैसे छगड़ी हमार बहिनी बन जाए? देखा सढ़वाइन, हम तो भला एक तय कहा था जल्दी बियाह करवाई दे इनके, नहीं तो ऐसे रहिहें। हाँ, बहुत बढ़िया लौंडा बा उ, 15-20 छगड़ी चरावत बढ़िया आराम से मौज से। और तो और पढ़ा लिखा बा बढ़िया लड़का। हाँ, पचई पास के बा, पचई।